माई कसम, तोर बहिनी कसम, बाबू कसम, सबके कसम, कसम, हम कौनो लड़की देखबे नहीं करब। तू हमार सबके कसम जिन खा ना, हमार पूरा परिवार साफ करी बा। हेलो दीदी, का हाल बा? अच्छा, बहुत एक बुरा खबर बा, बताई तोहई। नहीं। सही में? अच्छा ठीक है, आओ जल्दी से। हाँ। विश्वास नाहीं होत रहन भाई बाती पे, लेकिन हो ही सकत है। अगर बात सही निकली तो देखा का करी इनका। के बड़ा जम्हाई उम्हाई लेता है? कुछ नहीं, ठीक। नींद नहीं पूरी है का? बा पूरी। का करता हूँ? हाँ। कुछ नहीं। अच्छा, ये बतावा, रतिया में कतौ ग रहा का? रतिया में? हाँ। नहीं ते? हम उठे देखत रहे, रहा नहीं। कै बजे? अरे, करीब 3 बजे। अरे, 3 बजे उठ के भागी गए रहे, पता न कौन चिल्लात रहे, हमका मारो उरो रहा है क्या? हमका चला गया। झूठ बिल्कुल ना। झूठ ना बोलते, झूठ ना बोलते। बागी में ग रहा? हाँ, बागी में सारे पता न कौन चिल्लात रहे ना लगा के। अच्छा, देख। तो 3 बजे तू बागी में ग रहा? हाँ, और सुना, क्या पी ले? या, कुछ खा पी, भूख लगी है। ए, या। अरे जीजा, दीदी। नहीं, बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, और ठीक है? बैठ, बैठ, बैठ। और ठीक है? तनी बोल। काहे? कुछ मतलब बाद में, ते पानी वाली बस। अरे, हमसे मिला, पहले बतावा हम। अरे दीदी, ते बात नहीं समझते है। तो जिंदगी भर तोसे मिले। जी साहब मिले, खा जी। अरे, लेकिन तब वो कहत रहा ना कि दीदी जब भी आवत हमारे लगे बैठे तो फिर बात ऐसे दीदी। अच्छा रुक, बताओ तो दीदी, ते पहले पानी हो। जीजा? का हुआ? यहाँ से लकीर गई। जीजा यार, आज जुगाड़ कर दे, पक्का बात है। अबे, बात दीदी। अरे दीदी मारा गोली, हम पटाओ ना, बात थोड़ा जुगाड़ पक्का बा। बस एक काम कर दे। कौन जीजा काम, कौन काम करी दे? लगी? कौन काम करी? कौन दिक्कत है बताइए? कौन काम करी बताओ? लेकिन जीजा, लेकिन ना हल्ला कर, बताओ तुम। बहुत पर्सनल बात है। बताओ कितना पर्सनल बा यार। का जी, जिन काम नहीं तो कहीं भी काम करिए। इहे बात, इहे बात। बताओ, बताओ। जीजा बात ऐसे है, जौन उ, मतलब जौन गढ़िया बा, हाँ। गढ़िया पीछे जौन रोड गई बा। हाँ। फिर मजे का, जौन गौवा बा, तरबक बगलिया, ये बगलिया। हाँ। ओकरे उहाँ वाले गाँव में जौन के कॉलेज बा, हाँ। देखे है ना? हाँ। जब बस कॉलेज में एडमिशन करावे का? अरे यार, समझा कर। हाँ। कॉलेज एडमिशन ना करावे। हाँ। लड़की के चक्कर, हाँ? हाँ, जी, जी। कौन तरह हुआ ऐसे सारे कॉलेज वाली से? अरे हाँ। अरे एक बाप, एक लड़की बहुत पसंद आई। ए यार, देखो गड़बड़ाई। हाँ। अच्छा, तो बोला। का उ लूल बा, आन्हर बा? लूल वाली बात ना है ना यार। कुछ बात बता, पूरी बात बताओ हमें। दरअसल तू प्यार किया, लेकिन लड़की गलत किया। अरे जीजा, विश्वास करो कि चेहरवा क्या साफ बा। का बताई? चेहरवा टॉप बा, बड़वा बड़ा बड़ा बा, हाँ। हाँ? लंबाई काफी अच्छी खासी बा। उहै है भाई की। तू बड़ा कह रहा था। हाँ, उहै, उहै, उहै। दरअसल दोस्त, हाँ। कक्षा 9 से ने, हाँ। घुमा मार दी। माल, देखे दीदी, वो जे बड़ा पति पवित्र मरद रहे। अच्छा, ये बतावा। यस यार। उठा, उठा, उठा। माल, माल, माल पटाए रहा, हाँ? और तोसे जब पूछत रहे, का कहा? ना, तोहर हर कसम खा रही, तोहरे सिवा केउ नाहीं है। हमार जान, हुई, हू, हू, फलाना, ढकाना, हू, सब घंटा भवा, हाँ? ये घर माल हम तो नहीं कहे। तोहरा मुँहवा कहे से माल, हमरे मालिक माल। हम सब सुन ले, बहिर नाहीं ही। हमरे दोस्ते के माल रहे। एक नाई कहा, कहा तू गड़बड़ कई दिहा और उनका कक्षा नवे से हमार माल रही। कक्षा नवे से? हाँ। 8 के ऊपर पढ़े ना, कक्षा नवे से कहाँ होए? हम आठे तक पढ़े हैं। अच्छा, हाँ। अब रह गई तो हमारी चुतिया बनावे की। जब बियाहवा हमार बाबू पूछत रहन का कहा, हम बीए करे तक हैं, पढ़े। बीए करे। नहीं, वो झूठ बोले रहे हैं, लेकिन झूठ अबे बोलत हा। भगवती गाड़ तोहरे समझ में नहीं आवत, हाँ? मन तो करता है भेंक पकड़ के बाद मर जाए दादी। दे दे, दे दे, हम डालते हैं। ए, हट। उठा पहले, उठा। अब सही सही बतावा, के है उ लड़की, हाँ? के है? जब तोसे हम कहत रहे वहाँ दिन उठा रहा तू रात में, का कहा? अरे नाही कहत, हम गवे नाही रहे। सही में हम और नहीं करे। पक्का तू करा मिले हो। नहीं करे। मिले ही रहा तो उसी। हमसे झूठ मत बोला। झूठ बोलबा? झूठ बोलबा? पक्का, पक्का। कसम तुम झूठ ना। दादी, दब, दब, दब। जा दे। जा, कहत रहे, कहत रहे, इहे जात रहे मिले। वह दिन हम पूछे, काहे हमसे झूठ बोले, काहे ना आए, हम तो केहू से मिले रही रहे। तोका फोन में यही बतावत रहे कि हम देखे कांड करे थे कुछ। तोका पता रहा का? विश्वास नहीं रहा। पहले हमारे बात सुना, इन सब कुछ जानत रहन। और वह दिन हमारे लिए फोन किहे रहन, तब का कहत रहन है? का कहत रहन? अरे। इन वह दिन हमरे लिए फोन किहे हैं, आ तोहार सारी करतूत हमका बताए हैं, लेकिन हम रहे पागल जौन तोहरे ऊपर विश्वास किहे रहे, ठीक है? और इन हमसे कहन, "दीदी, जीजा कुछ गलत करते हैं।" पहले सुनो, वह दिन बात का का भई रही। अब आई समझ में? हम बतियाने, दिमाग मार, ठीक है? हाँ। आज के बाद तोसे हम बात न करबे। एक जन का, एक छोड़ा जन का। हमका। ए, हम दीदी का, इधर। भैया, चल, चल इनका, हम चल घरे। जीजा, तू तू हमका धोखा देवा, हाँ? हमका धोखा देवा। धोखा नहीं देता है। इतना तोहरे पर विश्वास किहे रहे हैं, ऊपर से इतना साफ चेहरा देख के ना हमका तनको इतना ना, इतना, इतना, इतना ना। दीदी, आज छोड़ दे, 10 दिन भी दे, चल, चल। 10 दिन भी दे रही है, चल, तब समझ में आएगी, चल, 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 चल। देखा जिन, चल। और मेहरारू है, जा भाग यहाँ से। आइए झगड़ा लगाओ, मेहरारू अपना घर में। झगड़ा ना, जौन तोहार सब हुआ ही वैसे है, समझा, हम हियाँ रहबे नहीं करबे, छोड़ा। ए, नहीं। अरे जाओ ना, मत जा। ठीक है। हाँ, तोहार करे के नहीं, तोहार करे के तोरे अंदर। बतिया बोल बोल, तुम्हें पटिया रहा था। ए, सारे भाग यहाँ से। चल, चल, आओ, चल, झगड़ा लगाओ। जात ही, जात ही, लेकिन आज तार कुल खोल के जाऊंगा। ए, कल दे, राज भाई, अगर चली जाब ना, देख, कदरी कई लड़की, 10 दिन में 10 लड़की पटाई ही। हाँ, हम नहीं, नहीं। हाँ। नहीं। हाँ। नहीं। हाँ, देखो। हमारे की जिन देखा, ठीक है, तू आपन नीयत सुधारा बस। हमार नीयत? ठीक, सुधरी। आप यार, ये बतावा, इतना विश्वास किहे रहे हैं, हमका पता नहीं तू लड़की पटाया है। लड़की। अब भाई जाए ना, तो उनका पता ही उतार गाड़ू की। बोला? ओकरा कुछ बोलबा? कसम, तोरे माई कसम, तोरे बहिनी कसम, बाबू कसम, सबके कसम, कसम, हम कौनो लड़की देखबे नहीं करब। तू हमार सबके कसम जिन खा ना, हमार पूरा परिवार साफ कर देबा। साफ? काहे? झूठ ना बोलते, सच्ची में कसम। पहले कहत रहा, करेजा तोहर कसम खात ही। पता चला कि लड़की पटाए हो तालाबे की। करेजा तो हूँ, काहे हो, का काहे बगलिया वाली के? भाग, भाग। अगर ना, पहले मैं ढील के जब। ढील? ढील, ढील नहीं, डील के जब। सरऊ आवत ना इंग्लिश से डील पील करता, भाग यहाँ से। तू हमारे भाई से कुछ बात मत करा। वही वजह से झगड़ा होता है। वो एक वजह से ना, तोहरे वजह से होता है, ठीक है? जी, हम तो समझ सकते हैं ना, अब झगड़ा के बिना कैसे समझबा? इतना दिन समझा, दिमाग दे हम दीदी के। समझी, दीदी दिमाग दिया, लेकिन अब दिमाग दे दिया ने। हाँ। तो जा अपने घरे। कसम से सुना, कसम, कसम करो, एक अभी तो सारे को घरे। ना, बिल्कुल ना भेजब। उ रहे तोहरे साथे साथे, तू लैट्रिन जाबा तबो जाए, बागिन जाबा तबो जाए, बाजारे जाबा तबो जाए, नहावा धोवा तबो रहे। तो फिर मर जाएंगे, मैं साथे रहेंगे। ना, रहब, रहब। हाँ, जब तू मरबे तबे उ मरे। हाँ। ए, इनका देखे मैं खून न चढ़त। लेकिन हमें ना लड़त। तोका देखे हमरे लागत। देख दो, चिकन गुस्सा दिलाओ तुम। ए, हमार चलत तो हम मर्डर करवा देते। मर। दीदी रे। हे, हे, हे। मर्डर करे कहा दे, तोरे। तो भाई, ये भी नहीं। पक्का ना? पक्का। पक्का? पक्का तो आगा तुम। चाहत हा बार बार कसम खा, हम मर जाई, ओकरे बाद तब जा तू तालाबे में। अगर तू मर जाऊ, पता लग जाए ना। मतलब कुछ नहीं, का कसम? के का बताओ बे हम? चुप रहो। ना चुप रहो। अब ना करो, कसम। कब नहीं करो। चलो ठीक है। आज के बाद अगर केहू लड़की फोन आई ना, तो ओका मर्डर कर दी भाई। मर्डर कर दी, कुछ भी कर दियो। अब तू जा भाई, बताइए ना, जा, जा, दौड़ा जा। जा दीदी। हाँ, इनका भेज जा भाई। तो समझ ले, बता दे समझ ले, समझ ले, जा, जा। जा।